आही रे मोरे मैया रे, मोरे बप्पा रे बप्पा, ई बड़के जीजी के पेड़वा में केतना अमरूद फरा बा दादा, एतना हल्लासा बाटे। हमरे तो यकीने नाहीं होते कि एतना अमरूद फरा बा। नाहीं हम पहिले दुइ चार ठो तोड़ के लइ होती यार। सावन के सोम भूखी रहन, कुछ खाए के नाहीं रहा कि कुछ खाइ ली दुपहरे के। उ तो दखिनहिया बताइस तब हम जानि पाएन आज कि बड़की जीजी के पेड़वा में पिछुरवा एतना अमरूद फरा बा। और बड़े कल्ले कल्ले आएन हैं, बड़की जीजी सोती रही, जानि नाहीं पाई पिछवा कई। नाहीं बड़की जीजी एक्को करम छोड़ती नाहीं, लेकिन देखो मने बताई नाहीं, नाहीं सोची रहा एक ठो दुइ ठो दइ दी यार, सावन वावन भूखी रहती, कान का करे बचा के रखे हैं। और दखिनहियो एतना दिन से तूरी तूरी लइके जाती बा, लेकिन नाहीं कहिस कि ला हमहू के दे दी। और अब हमें बतावत ही जब सावन के सोम पूरा वराई गए तब, मने अब हम, लेकिन आ है तो दुइ चार ठो तो तूर के लई जाबे। और सुने न बड़की जीजी के पेड़वा में कि अमरूदो बड़ा मीठ मीठ होत है, ना है तूर ली लइ चली हर तीन छठी आई फ्रिज में रख दिया बे, खराब नाहीं होई और खाब तीन छठी की। जैसे बड़की जीजी ही वैसे दखिनहिया बा, दोनों जनी सेम सेम ही। मने बताओ, हमरे के कुछ फरा रही तो अइहैं ललका दइ दियो ललका, वही कहिहैं ललका जीजी दखिनहा, वही तो कुछ मांग ली तो बताई, लेकिन चलो उ तो कम से कम दखिनहिया बताए तो दिहिस कि जा तूरी लाओ। आ ये मोटकना बड़की जीजी तो बतइबो नाहीं करी कि हमरे फरा बा लइ लियो दुइ चार ठो, नाहीं तूर लियो। कान देखो के जोगा के रखे हैं, केहू के नजर नाहीं परत है, ऐसन चोरुआ के रखे हैं, मर जइहें तो लइके जइहें जैसे लागत है मोटकना नहीं के। इतनी कंजूस ही ये मोटका जीजी कि का बतावे। और ज्यादा बोली ना, ना तनी धीरे धीरे बोली, नाहीं कहूँ बड़की जीजी सुन ली तो आई जइहें। अब आई गई तो तूर के तो लइके जावे। आज ही मोटकना बड़की जीजी कई पेड़ उच्छिने कइ देबे, बहुत हमार कुल चीज उच्छिन करी। आज हमें मौका मिला बा, छोड़ब नाहीं हम। भले कहो दखिनहिया बताए दी, अब आज इनके पेड़ उच्छिने करब, इतना जाने नहीं मोटकना नहीं के और ना दिए। अरे दखिनहिया तहूँ आई गए, ते तो कहे रहे हम नाहीं जाबे, अभी कनिया तूर के लायन है, तो तहूँ आई गए। अरे ललका जीजी नाई जानी, हम कहेन जब तू जाती है तो चली सथवा हमहू तूरी लाई। अबहिन कल्हिया लइ गए रहन तो का भय लइ गए रहन, हम कहेन जाई हमहू तूर लाई दुइ चार ठू। और कल्हिया हमरे ओराई के बड़ा मीठ बा ललका जीजी, का करी खाई ले तो मन कहाला खाते जाई खाते जाई। हम तो कल्हिया से इहे खाए खाई, खाना नाई खाए ललका जीजी, हमें इतना मीठ मीठ नीक लागत है कि का बताई। कम से कम 10-15 दिन से हम तूर तूर लइके जाई थे, इहे कुल खाई थे, खाना तो बहुते कम खाई थे। जान ले कल्हिया दिन भर खनवे नाई खाए, इतना अमरूदवा खाई थे। और काला नमको से लगा खाए, इतना नीक लागत है ललका जीजी, का बताई। तो हम कहेन गा ही तो जाई सथवा हम तूरी लाई, हमहू एक झउआ का करे बा, थोड़े हमहू तूर लेब, कौन दिक्कत बा। अरे ये बहिनी, यस तू ही दखिनाही, मने तू 10-15 दिन से इहे तूरी तूरी खात ही दादा, मने पेट पिराई कि नाई, एतना खात ही अमरूद फ्री फंड का। अब बड़की जीजी जान गई कि 10-15 रोज से तूर के तू लइ जाती, तो तहार एक्को करम छोड़िहे नाई, एतना जाने रहो ललका। तो जौन तू दखिना हो, एतना अब कहा तू दादा दिन भर खनवे नाई खाई, जैसे तू अमरूद खाए खाए पेट जियावत ही, बहिनी तोरही बस के होई पाई दादा। ई तो ऐसे दुइ चार एक आध दुइ ठो खाए ले, मन कहे कुछ खाए के, तो निहायत ही दाल भात बनाए खात ही, पेट वेट पिराई तब जानी, एतना नाई खाए के चाही। आ जाए दिया ललका जीजी, का करी, हमें बहुत नीक लागत है, हम खात जाई तो हमें पता नाई लागत। हमरे कलुओ बहुत खात है ललका जीजी, आ कुछ नाई पेट वेट पिरात ललका जीजी, जानी हम तो इहे खात है, कुछ नाई हमरे होत। हाँ, मने काहे नाई, जब पिराई तब पता लागी। बहिनी यसी बाई दखिनहिया दादा, यस 15 दिन से तूरी तूरी लइ जाती, मने और लसरा होई दादा। यस ई कंजूस बा, मने बताओ अमरूद खाए खाए बाए। जाओ दखिनहा। तब तू तूर के लइ गई तो अब का तूर के लइ जाती, हमें तूर ले दे, जा ज्यादा तूरा ना जाने कि नहीं, बड़की जीजी जान गई, तब एको करम छोड़िए नाई। अरे तो ललका जीजी तुहे कौन दिक्कत बा, तुहू तूरो हमहू तूर लेत हई। हाँ, हाँ, तूर ले दादा, तूर ले, तूर ले दादा, नाहीं तो कहूँ जाई बताई दी बड़की जीजी को, तब बड़की जीजी बहुत दोखी मेहरारू बाई, दखिनहिया पर तूरे नाहीं दे तो जाई बताई आई कि हम नाहीं तूरे तो एनहू न तूरे। तूर ले दखिनहा, तूर ले, वही पेड़ से तूर ले, पेड़ से हम तूर ले निहाई, बड़की जीजी पेड़ में लसले तो बा चार पाँच पेड़ बा, देखत नाहीं है क्या? हाँ ललका जीजी, तबे तो तुहे हम बताए रहन, तूर ले जल्दी से, अभी बड़की जीजी सूतत ही से पहिले, और कहूँ उठी गई ना तो आज एको करम छोड़िए नाहीं, ना तो हम चुप्पे से चुपाई मार के तूर के लेके चली जाते हैं, ज्यादा बोलो ना, नाहीं उठी गई है, जल्दी से चुप्पे से तूर ले चुपाई मार के निकल लियो। हाँ, हाँ, हम तो चुपे ही तूर लेता हूँ, चुपाई मार के धीरे धीरे ही नजदीक में, नजदीक में। हाँ, हाँ, ठीक बा, तूरो। लेकिन दखिनाही केतना नजदीक में, नजदीक में बाय नहीं, एकदम लसा बाटे, हम तो तूर लेत हई नजदीक में से। हाँ ललका जीजी, तब का, कौन जरूरी बा ऊपरा जाए के, नजदीक में पाकलो बाटे और नीक बा, नजदीक, नजदीक में तूर ले, हम तो नजदीक में तूर के लेके जात रहे, हम तो तूरे न इतना कुल्ली और तूर ली थोड़े तब लेके में मौनिया में भरी ढकियावा में। हाँ, हाँ, दखिनाही हमहू ला हई ढकियावा, यही हमहू भर लेबे, हमहू तूर लेब थोड़े, कब इतना भर ली तब इतना लेके जाब नाई तूरब। हाँ, हाँ, ललका जीजी, हमहू थोड़े ही तूरब, ज्यादा नाई तूरब। हे दखिनाही, हम तो भर लेन, हम चली का तब ते अइबे अपन तूर उर के, नाई तो सथवे में चले को चल लाई बादी माई के तू आई, नाई हम चली अब। अरे नाही, नाही ललका जीजी, रुक जा, हमहू भरते हई बस। चलो हमहू चलब सथवे में, का करे रुकब यहाँ, रुक जाओ। अच्छा ठीक बा, तब जल्दी करो, नाई बैग हूँ बड़की जीजी आई गई तो जल्दी नाई मार ले इतना कुल नोचती है थोड़ा ही, तोरे कौनो जरूरी बा इतना कुल तोरे के? हमें देखती हूँ गिन के, दुई, दुई, चार, आठे, नौ ठो तोरे है, तू तो हमार का नोच नोच ढारती है कि जानी जाए ना थोड़े तोड़ ली। अरे हाँ, हाँ, ललका जिज्जी, हमहू थोड़ा ही तोरत हई, बस भरत हई। चलो रुक जाओ तनी बस, तब चला जाता सथवे में। नाई है बड़की जिज्जी, रोज हम लइ जाई थे, हमें पता है। हाँ, हाँ, पता है, जल्दी भरो। हाँ, हाँ, ललका जिज्जी, बस होई गया, रुक जाओ। चलो ललका जिज्जी, हमहू तूर लिहन। देखी ललका जिज्जी, हमहू नवे ठो तूरे हई। आ तू कहत रही केतना खूब तूरत ही, अब तहार तनी तो फुर्त है, धीरे धीरे तूरत हई, तोसे ज्यादा नाई तूरे हई। देखियो, आ झूठे में कहत रही नोचत हई हम। अरे तो दखिनाही नौ ठो कम बाय, कम हो तो और तूर लियो दादा तू है ना, इतना तहार एक्के दाई भरे खोई जब तू इहे खाए के रहा थी तब। अरे नाही, नाही ललका जिज्जी, अब नाई तूरब कहूँ, अब बड़की जिज्जी आई गई तो जनती नहीं बवाल हो जी, बहुत देर से हमरे तूरत है ललका जिज्जी, अब चलो। लेकिन ललका जिज्जी, हमन के दिमाग माने के पड़ी ललका जिज्जी, इतना कुल तूर के हम तो ललका जिज्जी कम से कम 10-15 दिन से तूर तूर लइ जाई था, तो आजे आई हो, हम ही बताई दिए रहन। लेकिन वो मोटकनो भैंसियो खबर नाई लाग हुई बड़के जिज्जी के नहीं। देखो हमरे तूर लिहन और लइके जात है, ये परी हुई है मुँह बाई, उन्हें का खबर कि आइस के तूर के लइ जात है। अरे का भे ललका जिज्जी, काहे मुँहा बाही जैसे लागत भूत देख लिहू है, नहीं तो ऐसे कुछ देख लिहू का पिछवा भैंस वैस? अरे दखिनहिया चुप रहो, ये चुप रहो, काहे भैंस वैस कहत है? अरे मने मुँहे कही थई कि कहूँ मोटकी भैंसी आवत तो नाई बा, तू देख लिहू ललका जिज्जी। उहे कहत हई, कहूँ गजाननवा आई के तो जनती नहीं ऊपर चढ़ जाई तो ये हमन के कमरिया वरिया टूट जाई। और चलो जल्दी से निकल ले, का मुँह बाही आवत बा का कि कुछ देख लिहू? अरे दखिनहा, काहे मोटकी भैंसिया कहती हूँ? देखो बड़की जिज्जी एक खड़ी है पिछवा, भतार काटो नहीं के अब्बा बतइहन बड़की जिज्जी, कुल बतिया सुन लिही तोहार। बात सही कहती है ललका जिज्जी, तब तब आज बड़की जिज्जी हमें छोड़िहैं नाई दादा, तुम्हें तो छोड़ी दिए, काहे कि हम रही बताए पाए रही, हम तो 10-15 दिन से कई दिन सुन लिया, आज तो बड़की जिज्जी हमें छोड़िहैं नाई दादा। अरे बड़की जिज्जी, हम तो मजाक करत रहन हमार बड़की जिज्जी, हम वैसे कहत रहन बड़की जिज्जी कि 10-15 दिन से तूर के लइ जाइत हमार बड़की जिज्जी, हम झूठे कहत रहन हमार बड़की जिज्जी, हम 15 दिन से नाई, आजे आयन हमार बड़की जिज्जी, हम ललको को नाई बताएन, अपने आए हैं बड़की जिज्जी ललका। भतार काटो नहीं के, रुक जा, अब्बे तहार हम मजाक ही, तोहरे मजाक बनाई थे, रुक जा, मने यस तू हम मोटकी भैंसिया गजाननवा के स्कूल इतना कुल कहत ही, और कहत ही मजाक करित बा, और मने तू मजाक अबहीं तक नाई करते, हम देख के तो मजाक करे लागी, आज तुम्हें छोड़े। मने बताओ, हम लगाए हई कि तीन छठिहार आवत बा, जोगाई जोगाई रखे हई कि दई देब सबके घरे दू दू चार चार ठो खाए के। हम एको खाए तो नाई तूर, और तू 10-15 दिन से तूर तूर हमार अमरूद मार उछील करत हो। रुक जा दखिनहा, आज तुम्हें छोड़ब नहीं। और ललका हो, तू इनके कहे बहुत जो नाई अमरूद तूरे ना, तुम्हें तो छोड़े, लेकिन तुम्हें दखिनहा, तुम्हें तो हम छोड़ब नहीं। मने बताओ, हम रही अमरूद तूरे आई, हम ही मोटकी भैंसिया यक यक से बात ये हमें कहा थी, ते ना मोटा तो तोर गलती ना। का तोरे जनी धाका ऐसे मुँहा बाही, आज तोहरे दोनों जनी नाई छोड़ब। मने बताओ, हमार पियड़ इतना नीक हम लगाए हई, हम एको न खाई तो लोग हमारा तूर तूर लइके जा। रुक जा, तो लोग बिना मारे छोड़ब नाई, तो लोग का चट्टई निकाले, चट्टी नहीं लोग, तो लोग का धंधा बन गया चोरी करे का। अरे नाही, नाही, हमार बड़की जिज्जी हमें ना मारी, हमार बड़की जिज्जी नहीं दखिनाई हमें कहे रही, तबे हम आयन है, हमार बड़की जिज्जी नाई हम आवत नाई रहन। हे, हे ललका जिज्जी, काहे झूठ बोलत हुआ? मने हम कहे रहन तो तू ना आए होती, हमें का फंसावती है? तोहरे दोनों जनी चाहे जवन कहो, बिना मारे आज तोहरे दोनों जनी ना छोड़। रुक जा, बचा तोहरे हमरे मुँह का से, रुक जा। बिना मारे ऐसे नाई मनबू, बिना मार दे पहले दो चार मुक्का, तब हमें तसल्ली मिली। जैसे हमें मोटकी भैंसिया कही ना, पहले दखिनहा तुहे जबड़ियाई, तब तुहे तो ललका तुहे बक्सर नहीं मारब दोनों जनी के। रुक जा, बचा हमरे मुँह का दोनों जनी। बोल, अब बोले दखिनहा भतार काटी, बोल, अब बोल। अरे रुक, ललकी तहु बताई थे, रुक जा। आज हमार दिमाग एकदम खराब है भाई, एकदम मूड हमार हाई बा पारा, रुक जा, बताई थे तहु, रुक जा, भतार काटी ललकी, रुक। अब तय तो दखिनहा गाय भर पाई, अब तहु पाई ले, तब जा तहु दोनों मिली, रुक जा। आज गाँव भरे मुँह दिखा ले, तहन के छोड़ब नाई हम, रुक जा बस, रुक दखिनहिया, तय तो पाई, रुक ललकी भतार काटी, तहु दी थे, रुक जा। ले, तहु ले, अब तहु बोल ले, दखिनहिया तो पाई है, हमरे के तहु बोल, ललकी बता, तोहरे दोनों चट्टाई पर आज हम निकाल ले, बताओ, फिर अइबे तहन दोनों मिली हमरे आसपास खेते या बगिया पेड़ लगे देखाई पड़े, जल्दी बोल ले, और देबे के लात तोहन के एक घूसा हम। आही रे मोरी मैया, फूट गए अखिया दखिनहा तोहरे चक्कर में दादा। छोड़ दे बड़की जिज्जी, अब हम ये दखिनहा कहब कहूँ ना जाब। बड़की जिज्जी ये बहुत पैसा नहीं दादा, फंसा के मार वार खवाई दिए थी दादा। अब हम ना आई, हमार बड़की जिज्जी छोड़ दे हमें। अरे ललका जिज्जी, काहे हमें फंसावत ही दादा, तोहरे चक्कर में आज हमहू मारी गए हैं। नाई लइके जात रहन बड़की जिज्जी, खबर नाई पावत रही। आज दादा हम अमरुतवा कैसे खाब दादा, 2 दिन से का 10-15 दिन से इतना नीक के खात रहन, आज ई मोटकनी जान गई दादा। आज छोड़ी से नाई अखिया दी दवा फोड़ दी, तब हम कैसे खाबे दादा ई?